सरवा इतना इमरजेंसी में बोला लिया, कौनो गाड़ी घोड़ा ना मिलत बा, कैसे जाई हम? समझ में नाहीं आवत बा। चला, है जे एक मिनट सार आवत बाटे, देखी फंसत है कि नहीं। 10 रुपये मिल गए भैया चाय पानी भरे के, अब क्या पूछना है। अरे सुन, सुन, ए, कार, कार, ए, सुन, सुन। भाई, अमवा सरवा बौरा बाटे, लागत है तो फाड़ के सार लटक जाए। हाँ राजू, एकर सारे कमो खूब बौरा बा हो। नजरियावा, एक काम करा, एकर नजरियावा अमवा, 10 जने का और लिया, या गाँव के सबके नजरियावा, एकर जौने खराब हो जाए, कुल झर के गिर जाए। हाँ। हाँ, 10 बेस्सा गोभी लगाए रहे, सार नजरिया देहेस, जबरान खूब गोभिये, एक्कौ फूल ना बैठे राजू। हाँ। एकर नजरियावा एक बाटे। हाँ, महाराज, जौने सत्यानाश हो गया, पट्टी दिया रहे न, पट्टीदारी हमरे साथे के है न, नहु के साथे करे के बा। अच्छा। हाँ। चलो ठीक। काका, आराम नाहीं होता? नाही भैया, आराम नाही होता। हाँ, बहुत परेशान है काका। बहुत परेशान है। बहुत डॉक्टर दिखाया। हाँ, बहुत दिखाए, लेकिन केहू डॉक्टर बड़ा दिखाई दे, बहुत परेशान है। चला, एक जने हमरे संपर्की डॉक्टर हैं, बहुत बढ़िया डॉक्टर हैं, दिखाई दे, हो सके तो नहीं ठीक हो जाए। ठीक बा, जा जल्दी करा तब। ठीक बा, जात है। चला डॉक्टर साहब, इहे एहन काका देखा, बहुत परेशान हैं, आज महीने से बीमार हैं। अरे राजू पिरात है, अरे पिरात राजू, अरे राजू पिरात हो। एनकर कम से कम 10-15 हजार के व्यवस्था बनवा। एनकर इलाज हम कर दी ठीक से। ठीक है साहब, करब। हाँ, जाँचिए, जाँचिए भाई बहन कर। जाँचिए भाई, ये sonography, x-ray, ultrasound, CT scan, MRI, कुल करा दिया रे, कुछ नहीं निकरा। कुल करा दिया रे। कुल करा दिया। एक काम और करावा। का? है ना? बताओ। पोस्टमार्टम वो कराई दे, कुल मर जावा, बाहर निकल जाए। कहो सरऊ, हमका पोस्टमार्टम पहले कराई के बस भाई, मार डरवाई है सारे के मैं। हाँ? का कर ला मिठाई का? कौनो बात ना खा, चला सही। कोई बात नहीं, का कसरी खाइए, चलता है, चलता है। ए, सारे हाथ भी सारे ही। तो राजू, कौन सरवा झंडा बहाए बाटे नीचे? ई बताओ, अपने देश के शान है, अपन सम्मान है, पता न कौन सरवा इतना सारे मजबेरा में इतना देशद्रोही हो गया है, झंडा बहाए देता है नीचे। कहो राजू, के है घुरवा में पगलान हन, काव बिने तहनी झंडवा संडवा बहावा बा, घूरे में बिन देत हन कुल। कौनो पागल होए राजू साला, चल देखी तो। अबे साले। का होई, का भाई घुरवा में करता है? ई झंडा है, अपने देश के शान है, तोका सारे पता बाटे कुछ? ई घूरे में बहाए दे हाथ गया, तोका सब रच्चो पता बाटे, ई अपने देश के शान है, ई अपन सम्मान है, हर नागरिक कर्तव्य है झंडा सम्मान करे, तोका सब सारे कुछ पता बा। कितना अपने देश के नौजवान शहीद होइ गए, नहीं बदे अपन प्राण न्यौछावर कर दिए, तोका सब सारे रच्चो पता बाटे का है, एकर कदर ना है तोरे। गलती है भैया। गलती नाहीं होइ गई, एकर सम्मान करे सीखे है। जय हिंद। जय भारत।